दे देते तोका गैलन, चला जाए पेट्रोल टंकी, आराम से लाइन लगावा, 5-7 घंटा लाइन लगावा, तो आँखी में डाले भरे तक के तेल तोहका दे देइहैं। डीजलो मिल जाए ना, एमा पन्नी बांध के लेके चला आउब। वह निहार यार, भूमि बेस्सो भे ना, नाम पृथ्वी पाल। गोलू बता देते ना भाई, डीजल फीजल भाई, तो आई सब डिब्बा डिब्बा फोड़ पाउडर, कौन पाबू? नहीं तो हम चूड़ी ना पहने, हम ये सब कहा दे। कैसे तुम्हारे डिब्बा में कैसे? तो देखबे, आज दिन भर में 20 दाँव फोन आए बा, साफ साफ बता दे कौन मेहरारू से चक्कर चल बा ना, मार झापड़ की ताह मुँह लाल कइ देब, इहो जान ले। हियाँ पखरा है कि ना भगवान, इतना तगड़ चढ़ा बोझ इकट्ठे भा, जा ट्रैक्टर लिया क्या मराए ले, सुनात ना है ना? हरहराए का हो, देखत हा भगवान इतना तगड़ चढ़ा, बरस देंगे का हो, हाथे आए सब दाना तो खेते में गिर जाए। अरे पगला, ट्रैक्टरवा वाले के लगा बार बार फोनवा करत रहे, उनके फोनवा ना उठाता है। तो तू उठ के ना जा सके उनके घरा? का बताई हम, साला तनिक आराम ना करे के मिलत है। ये तो तनिक ट्रैक्टर का हो गया है, जेकरे वो भाव खात रहत हैं कि सीजन सीजन तेल लगवावत रही है, जो ना फलाने गर्ज होए खुदे आई है, अब ना। फोन करते ही इतना उठाउतो नहीं। नाही, तोहार गर्जिया तो आई है ना अपने आप, तू ना जा सकते हुआँ। अरे जात ही कलकला जिनिन, जो ना मारा जाए ठीक है, ना भियान पर मारब जब हमार मन कहे, और लइ जाके पल्ली ढाँप जा। भीज जाए तो हम ढपाऊ ना जाब, जा आपे ढाँपे फिन। वहाँ ढाँपे फिन बतावत यहाँ। बोझ बनाए चला है, इकट्ठा हम कराए अकेले। अरे तो हम कहे पानी पिए आए हैं, अब तनिक बैठे, पता ना कब में ओलर गए, आँख लाग गए, हम जान ही न पाए। हाँ, तू पानी पिए आए, यहाँ पखर गया ना, पनिया पिए के बाद। एक बात बताई, हमेशा अखरे पखरे निहारा ना करा, बता देता ही। जौन आटे, हमहिन कमा के लउबो करी, खियउबो करी सबका, और हमहिन घरे काम करी हो। तू इन कमाता तबे ढाके नहीं जाता ना, बरस दे गल जाए ना, भीज जाए। ढेर के कलकला ना जात है, ट्रैक्टर लाइन के आउ, सारे का ही चाहिए हमका, रहन के पड़े हुई। हाँ, जा ट्रैक्टर लेके आए, नहीं आया जी आज। हाँ, ना अब तो रहू आप पाए, राज करू। राज करावता हमका ये। देखा भैया, बहुत ज्यादा परेशान ना हुआ, जानता है। हाँ, जौन ओका गांजे उंजे आ, पल्ली उल्ली मंगा ले, बढ़िया ढाक ढूक के रख दे। भैया, देखा नाराज न हो, मड़ाई न हो पाए यार भाई। अरे यार, डीजल है ही नहीं बा। एक अंगुर डीजल है यार, पता चला लाइट तोरे के हम लगा दिन, भुतभुतिया बंद हो जात, का करबे हम? अरे मान रही यार, सब दिन हमरन केस मड़ाए है यार, लेकिन कबो हमरो मजबूरी समझा ना यार। हाँ, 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 हाँ। ना, देख, काम करा, एक ही डब्बा लइ ला, चला जा टंकी, अब बढ़िया 5 लीटर पउबे लइके आवा, उहे जब चले मार देबो, का बताई अब। देखा भैया, हम ना जाब लाइन वाइन लगावे यार, बहुत लाइन लगाए, जानता है, झगड़ा होइ गया हमारे टंकी वाले से। हाँ भैया, अरे गरजत है, जानत ही, लेकिन अब करी का यार? चल रही भाई, एका पोंछ पाँछ के अंदर खड़ा करब, समझा? रखा। ए भैया, ए, अबे ना अंदर करा यार, पहले चल के हमारे गेहूं मार दे भाई। जान ले, कम कम फोनवा तो उठाई देवा करा यार, आप आए। अरे यार, फोन का उठाई, इतना फोन आवत है कि जो भी आ गया है यार। हाँ तो ठीक है, बहुत सही समय पे आइए भैया, स्टार्ट कर, लाई चला यार। अरे तू कहाँ चढ़ा जाता है यार? ट्रैक्टर हमारा यार, तू कहाँ चढ़ा जाता है? अरे यार भैया, बैठा तबे तो रास्ता दिखाओ, खेतवा में ले चलबे यार। अरे तो हमका रास्तवा जिन देखाओ, पहले तू रास्ता देख ले अपने घरे जाए के। ए बिना कि डीजल उजल है ना, ट्रैक्टर जाए ना पाए। अरे यार भैया, देखा था मौसम कितना खराब है भाई, जितना गाजे है सब जान ले बर्बाद हो जाए, मैं मेहनत और फसल सब। अरे यार का करी अब यार, हम भगवान का थाम ही ना पाउबे यार। इतनी बड़ी हमरे पास पल्ली ना है ना कि सारे टन दे भगवान, जो ना बरसबे न करे, जमीन पे पानी न गिरे। अरे यार भैया, मार तो सका था गेहूं हमारे। कैसे मार सकी रे यार, जब ई चलबे न करे और उ चलबे न करे तो कैसे मार देबे? अपने मुँह में डाल के का कूचब? अरे यार, कैसे ना चले भैया, चबिया हिटबे भाई, स्टार्ट हो जाए यार, लाई चला यार, मजाक ना करा भाई। यार भाई, मजाक हम नहीं कर रही, मजाक यार तू से करता है यार। बतावत ही, टंकी तेले ना मिलता है यार, जानता है? 5 लीटर देत हम का गरमाए साला, इंजने तक कोई नजली तक कुछ कुछ कह रही थे, इंजन स्टार्ट ही नहीं हो यार। ए भैया, एका सब ना जानी था, हम देखा था बहुत तेज बरसे लाग यार, चला लगा दे यार, मनई सब खेते में खड़ा हमरे। ए भैया, मनई खेते में खड़ा है, उनका बुला लावा घरे। अब जानता है, अब जितना हियाँ लेट करबे, उतना उधर तो बेकार होए। भगवान ये बिना चढ़ा आवत ना, जानता है। चढ़ा नहीं, बरसात है, जितना जोन अटऊ रवा भरा हो डांट, अब सब नरमाई गए यार। अब देखा, नरमाई गए तो यार, 3 लीटर घंटा और घींचे लागे, 5, 3, 8 लीटर घंटा घींचे। अब यार, एहमा बताओ, कैसे मार दी? ना, एक काम कर भैया, दे देते तोका गैलन, चला जाए पेट्रोल टंकी, आराम से लाइन लगावा, 5-7 घंटा लाइन लगावा, तो आँखी में डाले भरे तक के तेल तोहका दे देंगे, समझा? और वह लेके चला आवा, फिर मार देबे जब चले। अरे यार भैया, ट्रैक्टर तोहरे बा, एक सिरदर्दी तोहका उठावे चाही, तू हमरे मूड़े थोपत है यार। अरे तो यार, का करी अब हम, बतावा? एका हमहिन चलाई डाई के बांस भंडा कैसे? इहू डरत ना चले यार। जाए भैया, ढाप दे, अब पता ना, ना कब मारा जाए, कब ना, नहीं सब नाश हो जाए। हाँ भैया, लेट जिन करा जानता है, जितने लेट करबे उतने बेकार होए तोहार फसल। का बताई, किसानो परेशान है, हमहू परेशान है। अब की सोचे रहे कमा लेब अच्छा खासा, लेकिन काम न हो पाए लागत है। एका कई दी अंदर, ढाक मूंद दी, सारे निकरबे न करब। अब भगवानो हम चढ़ा चला आवत ना। बतावा ले, बड़का ट्रैक्टर वाला बना है, यहाँ हमार खड़ी खेती नाश होए लाग गया है, कहा तो हम मड़बे न करब। रहे दे बच्चा, अगर डीजल के व्यवस्था कर ले तो तोहसी नवे मड़ाउब, बहुत खोपड़ी खराब कर दिया तू। अब तुम बड़बड़ात है। का बा भैया, बताई तोहका हम, ये जान ला भाई, हम पाँच ठे मनई कह के गेहूं कटाए, बोझ बनाए, सब इकट्ठा कराए। अब भगवान के डर के मारे हम कहे जल्दी जल्दी निपटाए ली। हे इनके लगे गए, कहा था कि जोन अटे भैया हम मड़ाई न जाब, हमरे ट्रैक्टर में डीजल है नहीं ने। डीजल है ना? आज का ओका देखे बिना खड़ी के हैं यहाँ? तू बतावा भैया। अरे तो यार भैया, हमहू कटवावत बाटे के मतलब हमरो न मारे जइहें। क्यों ना मारे जइहें भाई, बड़का लखू चंद हो गया, ट्रैक्टर हो गया है तो जोन चबाई बोलत है। अरे यार, तो काहे जानत हो बरबरात इनका, हम तो कहत ही ना, आओ चले जाए डिब्बा ड्रम ले ले, जानत हो डीजल उठवा ले जाए टंकी से, तब तो मरिहैं। पागल है, अगर पूछ लें तोहरे का वह का देखौब्या? हाँ यार, सही कहा था। अरे लेकिन फोटो दिखाई देब ना, वैसे मोबाइल से निकाल के। हाँ, नंबरवा जोन अटे पता कर लें, तोहरे नाम ना आए ना तो का कहबे? हम तो कुछ नहीं जान भाई, हम तो जात ही डब्बा लेके और डीजल लेके आओ, हम आपन तो माड़े भर के डीजल उड़ा ली यार। नहीं, बात सही कहा था तू। चला घो, चला नहीं, फिर 2-4 दिन बाद एको न पउबे डीजल। एक बात बताई, हमार इतनी बड़ी गर्जना है ना, चली जोन अटे, दूसरे के ट्रैक्टर के ताई हम खुद लाइन लगाई जोन अटे। चला ठीक है, जिन जा भाई, हम तो जाते हैं। चलत ही आज बिना डीजल ले पावत ना, चाहे 4 घंटा ना 8 घंटा लाइन लगावे पड़ जाए। काहे से ट्रैक्टर वाले सुनत ना है ना, मारे गेहूं, गेहूं हमार हो जाए खराब। बतावा ले, हमरे मेहरारू के दिमाग मोटाई गया है हो। बतावा ला राम के मर्जी, जौन पानी भरे वाले ड्रम में चाउर भर के रखे हैं, अगर वह ड्रम आज खाली होत तो काम ना आई जात। जात रहे पेट्रोल टंकी पे लाइन लगावे, लाइन लगाई ले, ई जौन नहन बहन नहीं अस लग जात है, एमा केतना तेल है, 700-10 लीटर तो ना है, जौन 5-7 लीटर लगाई दे मड़ाई में, और सब ब्लैक में बेच ले, कमाई हो जात, कामो हो जात, पर नाही, ओमा चाउर भर के रखे हैं, रह जइहें एकदम जौन बैल बुद्धिन, कबो वकील ना हुए। सही कहा गा है, जौन अटे मेहरारू के दिमाग घुटने में होता है। आहो चंदन, माठा लावे जात है का? माठा नहीं बतउबे सब यार भैया, खेते में मनई लागा, उनके ताई पानी पिए के लइ जात है। कहो डिब्बो त खाली है। अरे यार, चाहे भरा हो चाहे खाली, तोसे का मतलब है यार? हम जौने में जाते, हमका जाए दे भाई। काहे के इतना झूठिया बोलता है? जाता है तू डीजल लावे, हाँ, लेकिन झूठ बोलता है यार। हाँ, का चाही बोली, बतावता। हुआँ तो चली तोका बता दी, जौन अटे हम डीजल लावे जाते, हुआँ जाके लाइन लगाए ले, हमसे पहले ना पहुँच जाबे। धन्य हो, तब या कहा बा ना, कहा गेहूं मारा न जाए, सड़ जाए गेहूं, सड़ जाए खेते में, ये करामात रहे तो है तो। एक बात बताई भगत, हियाँ चपर्रो न बूका खड़ा होई के, ठीक है? इस तो हम गरीबी माटा गीला होता है, तू आया हियाँ बोली बोले। आ तो काहे झूठिया बोलता है, हम चलत रहे, हम तो तोका बताए, क्या चली सथवे, तो कहे ना, कहे हम ना जाबे। काहे तो साथ धरी भाई, पता लाग का हो, तू इतना बड़ा डब्बा लग जाता, वो सार हमें ढक्कनवा ना, ना, डीजलवा कैसे ले आउबे? अबे पहले डीजलवा मिले तो हुआँ मैं तो ना आए, हुआँ सैकड़ों आदमी लाइन लगाए बाटे, जौन बहुत बताओ क्या डीजलवा मिल जाए ना, एमा पन्नी बांध के लेके चला आओ। वही निहार यार, भूमि बेसो भी ना, नाम पृथ्वी पाल। गोलू बता देते ना भाई, डीजल फीजल भाई, तो आई सब डिब्बा डिब्बा फोड़ बाटो, कौन पाबू? नहीं तो हम चूड़ी ना पहने, हम हुए का सब कहा दे। कैसे तुम्हारे डिब्बा में कैसे में लात मारे यार? कैसे हमसे भिड़े हैं रात? डिब्बा में लात मारे, का करे हमका टोकबे भैया तू? का करे जानता तू? हम तो तोके, तू पहले ही बोलता है, बोल। ए भैया, का बात हुए करता है हो? सब तोहरे वजह से होता है, ये जान ले ट्रैक्टर मालिक। अगर तू जौन अटे यार डीजल भरा के धरे होते, हमारे गेहूं खेत से घरे आइ के होते, तनी जौन अटे नौटंकी ना हो। अरे हम का करत ही यार, तुम्हें जाग रहा डीजल लावे, जा रहा हम डीजल लावे, डब्बी डब्बा काहे फेंकउल करे यार? अब देखत तो है नहीं लात, पहले हमरा के मारे ना। अरे नाला से हमरा खेत का बात का, एम का दे दे, ता खाबी ना का? अरे। हम कहत है भैया देखा, दोनों जने बढ़िया बड़ा बड़ा डब्बा लइके जा, लाइन लगावा, ओकरे बाद डीजल पाई जाया, लइके आया, हमरे ट्रैक्टर में डाल दे, ओकरे बाद तोहार से गेहूं मार दे। ए, एक बात सुना, तोहरे मुँहते दिया नहीं बरा बाटे, ठीक है? अगर हम सब लाइन में लग के डीजलवा लइ लेब, तो दूसरे ट्रैक्टर वाले के बोलाइ के मार सकी थी, ठीक है? तुहिन एक ट्रैक्टर रहा ना है बाटे। अरे यार भैया, ऐसे नाराज जिन हुआ यार, ऐसी बात हो तो हमहिन चला जाए भाई, लाइन लगा ले, हमारे यार कस्टमर है तुझसे भाई। कस्टमर नहीं सब भाई, बतावत है, दुआरे गरे भगाए तो देहा जैसे कुकुर, बतावत है। यार, बहुत नहीं अकेला का दुनिया में। तोहरे पास तेल रहे, ट्रैक्टर है ना, तो पूरा पीछे से मरचा नहीं। परेशान ना हुआ, अब के इनका ना कमाए, जब चाहे सारे हमका खटिया बिछा के मच्छरदानी लगा के सोवाइन का हो, ले जो ना तो हो सवेरे एक डब्बा लगाए रहा। कहाँ लगाए रहा? लाइन में। लाइन में ऐसे कैसे लगा ले बे यार, बताओ बैठा। हाँ। चला हम बताए देब, करे बन के ना गाड़ी है ना घोड़ा, साइकिल या डीजल लग जाओ, मुंह बनाई के। हमार तोहरे है, उहे निहार दिया है, बाप का वो साइकिल पे चढ़े ना, ना चला है। सही है भाई, बोला ले कल्लू का, कह दे बा, जानत हो, जौन ट्रैक्टर के डीजलो ढोई था हम, उही में डाले के है। हमहू जौन आटे बोलाए ले मनोहर का, उन्हों ट्रैक्टर खड़ा कर दे। पोकै लागत, पुक, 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 तनी ज्यादा लगा रखा है, हे, हे, दिल लगावा हो। हाँ, तो तू रहे दे, उहे पुक, पुक है, हम तोहका आपकी दिखाई थी। हाँ, जा, जा, पंचर होई के, ट्रैक्टर वो, सब देख रहा है, ए, बना है बड़का निपोर चंडी है ना, वो अब। अब हो जा, नहीं लेके आवे भाई, अपने अपने व्यवस्था करबै, करबै। ओ डीजल महंगा, पेट्रोल महंगा, महंगा बा तेल सरसइया। अब की गेहूं कैसे मड़ाई, महंगी भइल बा मड़ाइया। अब की गेहूं कैसे एक बात हमका बतावा। का बा? तोरो मोबाइल पे बार बार कौन मेहरारू फोन आवत बा? उ हमसे कहत बिया कि कह रहे संझा के खेते में मिले के ना मिले ना, सुबेरे कह रहे मिले के ना मिले, 1 घंटा होइ गया खेते में लखत बिया बे उ। अरे देखी त कौने नंबर से फोन आए बा? का देखबे, आज दिन भर में 20 दाँव फोन आए बा, उ साफ साफ बता दे कौन मेहरारू से चक्कर चलबा ना, मार झापड़ की ताह मुँह लाल कइ देबी हो जान ले। अरे तनी छोड़बू, पहले नंबरवा देखे देबू। का देखबे नंबर? अरे पगला, जवन तू सोचत या, उ चक्कर हमार नाहीं चलत बा। ई असल में मड़ाई करे बिना फोन करत या है। ए, ये डीजल पेट्रोल है ना, ट्रैक्टर में जाऊ ना आटे, कहाँ जाई मारे बतावा? अब कहत रहे, हम लगे फोन करी, भैया ट्रैक्टर हा कब हो गया, तो हम कहे ऐसा संझवा की मार देबे, लेकिन जौन आटे डीजल है ना, ना जाई कहाँ से? फिर फोन करी, हम कहे सुबेरे आ जाबे, ये बहाना मारत ही। हाँ, तो ओका साफ साफ मना कर देना, कह दे पेट्रोल डीजल मिलते ना बा, कहाँ से मारी हम? हाँ, दिमाग खराब करे यहाँ। तनी कुछ पौबू ना उखनू तुरंत लाइके जान ले पानी चढ़ जाबू सर पर। अगर इतने ध्यान न दी ना, तू अपने मन के होई जाई, इहो जान ले, ठीक बा? एकदम ऐसन चक्कर में फंसा रहे। हाँ, बहुत फंसा रहे, जैसे तू बताओ वैसी बात। एक काम करा, लै ला डब्बा जा, हुआँ टंकी पे लाइन लगाओ, पहले तेल मिले, तब जौन आटे सबके गेहूं मारब, नहीं मार ओर ना पाओ। हम लाइन ओइन लगावे न जाब, ठीक बा? कह दे जेका मड़ावे को लाइन लगाए के तेल लेके आवे, तो कह दे तू जा मारा। हाँ, तो फिर ठीक है, जब आए कस्टमर तो जा मारे, नहीं तो ना जाबे। बैठा ऐसन घर में तू। तो घर में का बैठा बैठा जाए कि तू ही लाइन लगा ले। काहे के जाई लगावे हम लाइन, बताओ दिया? है, दिन दिन दोपहर दोपहर चली हम घाम में पाकी हुआ, अपना हियाँ कमरा में हवा ले। नाहीं, हम तोका खाना पानी लेके आउबे, ठीक बा? तू लाइन लगा ले, टाइम टाइम से तोका पानी, टाइम टाइम से खाना मिला करे। ना तो हमका ई शर्त ना मंजूर है, समझती है कि ना? हैं? और एक आज के बाद ई नंबर संबर कह सब बंद सारे का। जान ले हम पगला जाई, फोन उठाओ तो उठाओ, कितना बहाना मारी कि भैया हम ना आज आ पाओ, हैं? और जौन आटे मेहररुआ पता नहीं कहाँ से फोन कर देंगे, किचिर किचिर करावे बिना। किचिर किचिर ना, तहा लोय लागत मेहरारू फोन आ जात तो यो जान ल्या। और ज्यादा बोलू ना, ना मेरे भी तो मुक्का भट्टियार हो जाए, नहीं पूरा बता देता। तो हमका मरबे, तो हमका मरबे, कैसे सोच तू ले हा, कैसे मारे का? अरे पगली, ऐसे डरवावत रहे। हाँ, तो आज के बाद कबो सोचबो ना करे ना, हमका डरवाबे करे, बता देता ही। ता गर्ज करे जा, गेहूं मारा, पैसा कमा लाए के हमका द्या। यक्का अठन्नी अबहीं न मिल पाए, जौन जुग चलता है, जानती है कि ना? हैं? तोका घरे खानो ना मिले, इहो जान ल्या फिर। हाँ, घरे न मिले तो बहरे तो मिले। हाँ, तो चाहबे करे तो होटल के खाना खाई आए दिन, तबे तोर जेब में 1 रुपया ना रहा। अरे बावन यार मित्र हैं, उनके खियाँ जाए खाब टिकान डाल के, और का हो? देखी ताले गोचे रोज कई दिन काम देत हैं तोका, ठीक बा? घूम फेर उबे हमरे घाटे। चल, हर हरा हियाँ जाओ ना। चला तू लाइन लगा, हम लाइन लगात है, दुइ डब्बा मिले तेल, एक डब्बा तू ले, एक डब्बा हम लेब। अरे तो का करवा जे? अरे गेहूं मड़ाई ना होए। कुछ ना हो पाए जा, समझत या कि ना? इमा दो डब्बा साला तनी देरी ना। हाँ, फालतू दिमाग ना खराब करा, बस नंबर कह देता ही बंद, फोन फाटा आए ना क्यों। तू का करबे, ओलर के सोबे? का करी? ओलर के सोवे के ना बा, ठीक बा, जा आरी बगल पता करत रहा, कतो कोनो एजेंसी तो मिले। एक काम करे, डब्बा लावा फिर। अच्छा, लेके आवत है। ठीक है, रे, खाना लिया। कहाँ काव मिले? भाई, ऊपरा एकदम अड़वर जलाए के जौन कुछ होए भरा है। एमन कुछ भरा ना बा, लेके जा, लेके आवा। पेट्रोल टंकी पे जाया, एजेंसी पे ना जाया। अरे, हम तो मटर भरी बा। ध्यान ना दी। अरे, ध्यान कहाँ देबू? चला, हम डीजल के चक्कर में 5 किलो मटर खराब करी। खाली कइ देत ही, खाली कइ के लेके आवत ही।